जितना भुट्टा खाए हो ना, अब तो पेट चीर के निकाल नहीं सकी। तोहर कपड़ा बेच के हम वसूलब, जितना भी भुट्टा खाए हो। बस जाई अब? नहीं, नहीं, पूरा निकालो। भोंक दियो हम। निकालो, चुपचाप निकाल दियो। यार, जौन भवा बहुत गलत भवा। चार ठी भुट्टा क टाइम काकी का बेधरम किहिन, हमरे मेहरारू उल्टा सीधा कहिन, घर तक साला सनेस लेके चला आए यार। का बताई, कि हम बदला लेब जरूर उनसे। यस, थोरो करे के चाही। ए भैया, ए, रोक के, रोक के, रोक। देख, देख। कहाँ ले जात हो? भैया, यहीं जाए के बा संजय गंज, साहिबगंज के होते हुए। हाँ। थोड़ा हमें देर होत बा, बहुत जल्दी में। वही नमो चल में छोड़ दियो। जल्दी मन भैया हम। अरे ठीक बाटे, ये अगवा रास्ता में पड़े। भैया, दरअसल हम दुइ आदमी बैठाए नहीं चलाए पाइत। हमें देर होत बाटे, नवा नवा गाड़ी चलावे सीखे हन। तो दूसरे साथे आ जाओ। दरअसल बात ये भैया ना कि गाड़ी हम बहुत बढ़िया चलाइत है। पहले हम पैसा पे जात रहे चलावे, थोड़ा पीछे घुसुक के बैठो और हमें उठिया उतार दियो, अपन गाड़ी लेके चला जाओ, हम चला लीत है डबल तिबल चार्जेस। यार, देर होत बा। अरे क्यों, भला आदमी भला कह देबो, तोहरो भला आसे हो जाए। अच्छा, बचा के चलाओ भैया, गाड़ी मंगनी लावा। अरे ठीक बा भैया, बस वही रास्ता में उतर जाए। आराम से, आराम से। बस, बस, तू बैठा रहा, डराओ ना। हाँ, हाँ। सरकाइ लेओ खटिया, जाड़ा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे। ओ जाड़ा लगे भैया, जाड़ा लगे, सरकाइ लेओ खटिया, जाड़ा लगे। अरे यार, इतनी गर्मी होत बा, तू जाड़ा लगा, तू ठंडी वाला गाना गावत हो। असल बात भैया, गर्मी सबके होत बा ना, लेकिन जब गर्मी में ठंडी वाला गाना गाओ, तो फिर गर्मियाँ नहीं लागत। अच्छा, एक काम करो, एक जने मित्र है, एठिया ले ली उनका, तो चली। अरे भैया, हमें देर होत बा भाई, दूसरे गाड़ी आए, पेट्रोलो कम बा भैया। बस 2 मिनट लागे, बहुत खास मित्र हैं। अच्छा, ये बताओ, कहाँ जाते हैं? यार, मेरे अपने बुआ के यहाँ, संजय गंज के आगे मेरे बुआ घर पड़ा था। हाँ, तो बुआ के यहाँ हमहूँ चला चलब ना, बस ले ली मित्र का। यार, तीन आदमी बैठा के चलो यार। अरे, हम चला लेबे, तो टेंशन न लियो। आओ। बस 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट। भैया, रहा, ए भैया, अरे, यार। वो भैया, वो तैयारे हुई हैं, तो हम बताइए। यार, देर होता भैया। बस 2 मिनट रुको, बस हम आइ गए। यार। भैया, गड़बड़? बैठो, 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 आइ गए बस। यार, चाबियो निकाल ले। कहाँ भैया गड़बड़? यार, जान ना पहचान यार, फर्जी में परेशान किए हुए। जल्दी आओ भैया। कहाँ गए हो भैया गड़बड़ दादा? ओ गड़बड़ दादा। हाँ भैया, हाँ। अरे, बहुत जरूरी काम से तोरे लगे पाए लगी। जय। बहुत जरूरी काम से आवा तोरे लगे। बताओ। बात दरअसल ऐसे है कि अबहीं सुने हो, वो भरी पंचायत में चाची का बेइज्जत कीन गवा है। अब भैया, वो दिन ना याद दवाओ भाई। ठीक है, बहुत बेइज्जती करा है ने। करियज बर गया है हमार, हमरो मेहरारू के ऊपर लांछन लाग है, साला चार भुट्टा क ताई, इतना हम तो महांग हन। हाँ। तो हम का सोचे हन? देखो भैया, तू कुछ सोचे हो, हमका एमन ना इन्वॉल्व करो। पहले इतनी बेइज्जती करा के हम देखो अपन खुराक बढ़ा ले हन, ठीक है, 70 दूना 140 लागे लाग। अब हम बेइज्जती नहीं कराओ चाहिए, हम न ले चलो भैया। ओहो, तो फर्जिन परेशान हो, पहले पूरी बतिया तो हमार सुन लियो। बहुत ज्यादा होए या खुराक और बढ़े, साला तीन खुराक होए। हाँ। जौन चार भुट्टा क ताई पंचायत बटोर के गाँव भरे बेइज्जत किहिन है, एके हम बदला लियब। तो सोचे हम ही हन ना कि इनके खेते हम चलित हन, और सगरो भुट्टा आज इनके तूर डारब और सगरो उठाए लाओ घरे। हे मोर भैया, हम ये सब में न शामिल करो। अब एक दान बेइज्जती करा, बुढ़ापी बेरा का चाहते हो, हम और बेइज्जत होई? नहीं, नहीं, कुछ हुए ना, तू चलो बस मेरे साथ। अरे, वो जान जाए ना तो महाभारत हो जाए। उ जाने ना, सबेरे 6 बजे ओके मेहररुआ फेसबुक पे डारी से। हाँ। अब से के लेके गए बस सड़वाने। हाँ। हाँ, तो टेंशन ना ली, चलो। केहू बा नहीं? केहू नहीं ना, बस मेरे सथवा रहो, एक से दुई बार। आओ, उठाओ। पिछड़ा से पता नहीं काहे, तुमसे तेज तर्रा तो काकी है। हाँ, लेकिन मन गवाही ना देत बा भाई। साथे सिर्फ रहो दादा, तू हौसला बढ़ाए रहो बस। अब से के आज भुट्टा पटारा कह दी एक बार। जाने हो, बैठो उसको भैया। तो टेंशन एक पैसा नहीं लियो, जोन हुए पूरा हम देख लियब। ये भरी पंचायत में बेइज्जत करिए हो। बैठो। बैठो तो। आज ये तो भुट्टा रहे तो हम तू रहबे। ये तो भुट्टा रहे कि तो अब सेक रही हैं। बदला लिए हुआ है। खून के बदला खून। ए भैया, हम यार, हमें छोड़ दियो। हे, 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 हे भैया, ये कौन लौंडा गिर गया हो? भाई यार, हमारे गाड़ी अपने के नहीं बैठोते हैं। अरे यार, इनको बहुत बड़ा चूतिया है यार, बैठ नहीं पाए। तू बूढ़ा हो गया, बैठ नहीं हो। आओ यार जल्दी से। एना सथवा है का? असल बात वही का गड़िया दादा, हमार गाड़ी थोड़े तो लिफ्ट मांगे रहन। गए तुम बैठा ली। हाँ। आओ जल्दी से। फिर खड़ा होके हुक्का से ताकत आए। बैठो जल्दी से। पता नहीं कहाँ रह जात है। भैया, कौन बात क्या है? अरे यार। का हो? का हो? बहुत बड़ा चूतिया आदमी हो यार। का भा? बुआ के जात हो? अरे यार, तेल ओल भरा के निकरे के चाही कि वैसे बीच मझधार में छोड़ दियो। शुभ कार्य से जात रहेन दोनों जने। हे, आओ लौट चली, आज तो दिन शुभ ना बा यार, मन हमार ना कहत बा। शुभ अशुभ नहीं जानी दादा, आज काम होए तो होए। हाँ। तो कैसे चला जाए? एक काम करो, तू बैठो। हाँ। और सुनो, हम तोहे बताई, तोहरे गाड़ी में हम तेल भराए देबे, हम एक बात बताई थन, चलो हमरे साथे, हम चली थन भुट्टा तूरे। तू 2 मिनट लागे, वहाँ 2 मिनट तूरब, बैठब, लेके निकल लेब। अरे यार, तेलवा खतम है, कैसे चलबो? अरे हम तेल भराए दिए तोहरे के में यार, तू काहे परेशान हो? लेकिन एक काम करो तू ना, तू ढकेलो यार। देखो, हाँ, हाँ। दादा बूढ़ पुरनिया आदमी हो, तू देहंगा रहो। हाँ, तू दादा बैठो। हाँ। हाँ, तू ढकेलो भैया। बस ये 10 कदम बाटे, एगो आएगा हन। चलो ढकेलो, हम हैंडल संभारे हन ना। ढकेलो भैया। हाँ, जोर लगा के। हाँ, ईसा। जोर लगा के। हाँ, ईसा। बस, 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 रोक के, रोक के, रोक के, रोक के, बस, बस, बस। वो वही खेतवा आए। उतरो दादा तो। आओ, आओ बे, बुआ के चला जाए यार, वही पूरा सगर दिन परा बाय। आओ दादा, निधर के चलो। 6 बजे उनके मेहरारू डारे रही फेसबुक पे। हाँ। हाँ, गा बाटे सढ़ुआने अब से, आओ। आओ, आज पटरा कइ दीत है। सगरो भुट्टा इनके तूर तार के किनारे कइ दीत है। मैदान पूरा साफ है। ए भैया। खात नहीं ना। चबिया हमार दे दियो भैया, बुआ के यहाँ जाए के बाय। चुप रहते हो यार, आओ, या तो है भुट्टा खवाई, अब ले जाओ दो चार बाली, तू आओ। चबिया दे दियो भैया, गड़िया के। अरे चबिया तो यार खा लेबे यार। बहुत ढकलो आओ भाई, थक गए। आओ दादा, आए रहो। पूरा एकदम मैदान साफ है, चाहे जस खेला खेलो। आओ, एक काम करो दादा, तू इहाँ खड़ा होके देखो, मानो गाँव गिराव के केहू लेटरिंगे फाटा है, बहरी आएगा। हाँ। भैया, चबिया दे दियो। हाँ, चबिया हम तोहे दिए था यार। एक काम करो, पकड़ो तसलवा, पूरा भर के पहले भुट्टा तूर के लेके आओ अंदर से। अरे भैया, बहुत जर्द बा तसला। अरे जर्द बा, जाओ अंदर जाओ, तू तूर के लेके आओ। हाँ, है। हाँ, हाँ, कुछ यहाँ तूर इधर, कुछ अंदर से तूर के लेके आओ। या, मैं तो बाली। भैया, आधी भाई खान सब फारत भाई। अरे फारे ना यार, भुट्टा पे खवाई थन तो है, चार बाली तू ले जाओ। भैया, हमें बुआ के यहाँ जाए के बा। अरे जाए बुआ के यहाँ यार। खेतवा तोहरे है भैया ये? हाँ, अपना है, पूरी खेती अपना है यार। 10 बीघा का प्लाट है। कै भुट्टा तूरे के बा? अरे भर के तूरो यार, पूरा एकदम चौपट कर दिए है। भैया, बुआ के यहाँ जाए के बा, तेलवा भराए दियो, और चबिया दे दियो हमार। आ, तूरे रहो, तूरे रहो यार। बहुत तूर लिहन भाई। तूर डारो सगरो तूरे के बा एक तरफा, अपने आए, केहू दूसरे के ना आए। अच्छा। मन लगा के तूरो। ए भैया, भर के पूरा हो। भर का होए, ले आओ। अरे गिर गए। हाँ। भैया, पकड़वाओ। आए रहो, आए रहो। ए राम। इतना मेहनत से खेती करो यार, कुछ ऊपर है नहीं। ये नीचे रखो, नीचे। नीचे रखो, अब देखो, हम दो चार बाली तुहूँ दे थे, जाओ गेद गदहन का खवाओ। है सुभाष भैया। हाँ दादा। अरे चला यार, चला जाए जल्दी, नहीं तो आ जाए ना तो बहुत खैया सही जाए। हाँ, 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 चलो, चलो, हाँ। चलो। उठाओ यार, तू एकदम चूतिया है का? ले चल भैया, जल्दी जल्दी भाग चलो। उठवाओ भैया, उठवाओ। ले। मूड़े पर रखो, रखबो यार, वहाँ बस दो चार बारी ले जाओ। आप जल्दी। ए दादा, हम एक बात कहत रहन ना। हाँ। एका कहूँ भूज के तो खावा जात, चबा लीन जात तो चला जात। का कहत हो? यार देखो, हियाँ कहूँ ना भूजो, घरे लइके चलो। वाह, वही बगिया में भूज लीन जात, पाड़े खटिया पड़ी रहत है। हाँ, चलो। आओ। हाँ। आओ, लेके आओ भैया। आओ, लेके आओ, चार पाँच बाली तुहे दे देबे, गदहन के जा खवायो। बुआ खिया जाए के बा भैया। अरे जाए बे बुआ खिया यार, चार बाली ले जाए बुआ खिया। आओ, बैठो दादा यहीं, रुका उतरवाई। आ चल, हाँ हो। हाँ। दादा, हम लकड़ी कंडा के व्यवस्था करता हन। अब हम जाई भैया। अरे रुकबो यार, माठा के हो एकदम से। बैठ जाओ। जाओ दादा। हाँ, बड़े बड़े बाली छीले रहो। अब तुम चबवाई बा, ठीक बा? याद पिया की आए हाय रे, याद पिया की आए। यार, परेशान कर देहो सब यार, भुट्टा खवावे के चक्कर मा। देखो भैया, मेहनत के फल मीठा होता है, ठीक है? छीले रहो बस, आज मजा आए। हमारे बुआ खिया जाए के बा। अरे यार, मारे हो बुआ खिया जाए के बा, बुआ खिया जाए के बा। काल चला जाए यार, रोज रोज भुट्टा खाब नसीब होत है। एक तो केहू के कि भुट्टा पड़ा नहीं ना, बहुत नसीब वाला हो जौन भुट्टा खाए के तोहे मिलत बा। चार बाली ले जाए, वो खिया दे दियो यार, फर्जी वाली बकते। हाँ। लेव गड़बड़ दादा। लाओ भैया, लाओ भैया। लाओ नहीं दियो, सगर और इसका हम ली, भूजत आम सगर दोपहर में करिया हो जात हन, देखो तो पसीना। छीलो भाई, अब दी दा। दे, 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 काटो। यस। जाओ गड़बड़ दादा, लियो। अरे परेशान ना हो, देखो ना भैया का, खाओ वो भुट्टा और जामुन दोनों को मजा मिले। यार, जरा जरा हमें दिया था सब। ले आए भूजो। जल्दी जल्दी भूजे रहो। जरत बा भैया। अरे चार बाली बुओ क्यों ले जाओ? गदे उन्हों क्यों खाए ले हैं? एक ठो भैया हम खाए ली। अरे पहले भुजबो यार, एक ठो खा दो का, अपन दलिद्र हो का? जल्दी खाओ, अपन चाबी लियो जाओ। अरे। और बहुत लाग रहे भैया। ओ व्हाइट व्हाइट फेस देखे दिलवा बीटिंग फास्ट, ससुरा चांस मारे रे। ओए, हमरे खेतों में कौन आग लगाए बा भैया? अरे सारे, बुझे रहा, बुझे रहा। घंटा लेटे पहुंचे, पीछे खाई छोड़ो जी। आओ का। यार, बरते नहीं वैसे ही। भूज गया भैया। भूज गया यार, बरते नहीं ना यार। पता नहीं कौन भुट्टा बोए हैं, ससुर ने क्या को दाना नहीं पड़ा पाया मांग। हमसे भुजवाओ हैं। तुम्हें बुआ क्या जाए बुआ अपने। ये तो चबा लियो, आ गयो तो लियो। हमारे तो भूजे हैं। के करे गए का भैया? या भैया, कितने मांगे यार? अच्छा, अच्छा। तो भैया, कहाँ बा खेतवा आपन? खेतवा कहाँ ना है आपन? देखो, हम नहीं जानित भैया, असल बात ना, हाँ। हम जात रहन झाड़े। अच्छा, अच्छा। तो जैसे हम वैसे दहिने तरफ ताका, हाँ, हाँ। या एठा बैठ के भूजत रही है। अच्छा। तो हम भूजत रहा, दू भुट्टा हमहू खा ली। हाँ। और हालांकि हम नहीं जानते के हुए, और काहे भूजत है, के खेत है, हमसे ऐसे नहीं मतलब भैया। और अभिषेक भैया, हमार स्वभाव जनते हो। हे भैया, चबिया दे दे भैया, चबिया दे दे भैया, हे भैया, वो खरीदे हैं, हे भैया। अरे यार, तोर हाथ है, हे भैया, चबिया दे दे भैया। कहाँ भाग हो भैया दोनों जने? हैं? भैया, हमार कौनो गलती नहीं ना भैया, मान। ये हमार गाड़ी ले ली ना, चाबी ले ली, ओकरे बाद कहीं ना हमरे खेते में से भुट्टा खाए लियो। हम यहीं से तुरवबो की ना, वहीं से निकलबो की ना, वहीं से भुजवाबो की। हमें बुआ किया जाग रहा अपने भैया। भैया, तोहे विश्वास बाटे, हम ई सब करबे। असल बात ये भूजत रहे भुट्टा, हम गएन, हम कहेन, "भैया, मोक चबवाए दियो," तो कहिन, "आओ, अपने खेती आटे, केहू हमार कुछ कहि ना पाए।" बस इतनी बात रही, बस और कोनो बात थोड़ू रही। मतलब हम चूतिया हैं, इतनी मेहनत से खेती करी थे, अपना चबावे करत हो, दूसरे कहूँ लेके आवत हो। बहुत हरामी है। भैया, हम बताओ, हमार कोनो गलती ना, ना। तोरे विश्वास नहीं ना, हमार चाबी रख के दियत ना है, कब्बे से मांगे थे, वो थैली में से चाबी निकाल, वो पता लाग जे। देखो, चाबी नहीं बा गाड़ी में हमरे। चाबी नहीं ना भैया, यह बात। बुआ क्या जात रहन अपने? थैली फाटी बा। हैं, हमें तो यकीन रहा है, ये गाँव हुए, गाँव के केहू ना मिले तो ये तो अनजान आदमी हुए भाई। हाँ भैया, हमें बुआ क्या जाए, जाओ, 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 जल्दी करो ये। भैया, ऐसा नहीं काम करे के चाहे तुका, लेकिन ठीक है। दरअसल बात ऐसा है कि चार ठी भुट्टा का अभिषेक भैया हमरे मेहरारू का, काकी का जो उन्हें बेइज्जत करे हुए समाज के सामने, वही की वजह से हम तूरे हैं बस। और हमार कुछ कह ना पाबो तो जान लियो, हम तो डराइत रही, जौन करबो कह लियो हमार। अरे भैया, हम कह तो इतना लिए भाई ना, अब तू हमसे सब्जी काटे वाला चक्कू आए, बहुत पई ना है, और कपड़ा चुपचाप निकाल रहे हो। बेइज्जत वेज्जत नहीं किए रहे ना, हम सिर्फ हुआँ पूछा ही गा रहे हैं तोरे घर में। अब तू कपड़ा निकालो, अब तोहार बेइज्जती हुए। देखो भैया, हमारे से इरादा नहीं रहा, हम मजाक करते रहे, नहीं चक्कू रखो, लाग जे मजाक मजाक में ऐसे भैया खून। हम भोग दिया। नहीं, हम निकाल देते, निकाल देते। जितना भुट्टा खाए हो ना, अब तो पेट चीर के निकाल नहीं सके, तोहर कपड़ा बेच के हम वसूलब, जितना भी भुट्टा खाए हो। बस जाइए अब। नहीं, नहीं, पूरा निकालो। भोग दियो हम। निकालो, चुपचाप निकाल दियो। घर के चक्कू आए। कुछ पहने नहीं है नीचे। कुछ रोक न पाए चमड़ी हो बार बार तोहारी। चक्कू जान लियो। चार मने आवत है, बेइज्जत हो जाओ। कौनो दिक्कत नहीं ना, बेइज्जती हुए। भुट्टवा खातिर नहीं डराने भाई। भुट्टा टाइट निकालो। निकालो। बहुत गलत काम कर। कैसे करूँ सारे? गड़बड़। तो ये तो नहीं डर लाग, के खेता जाना था। पूरे चौहद्दी में हमार जलवा है, जलवा। बस अब जाई था। निकारो, बनियाइन निकारो। अरे यार, तू दे बोरिया तोरे हो भुट्टा। बेचा भी कपड़ा हम तोहार। निकारो। पुलिस आवत बे। अरे। हे भगवान, गड़बड़ फंसाई। ये बदला ना ले बस। चोर भुट्टा खा लिए भाई। आखिर कैसे जाओ समझाओ तू भाई।